और चचा, ठीक ठाक है? कहाँ दिखाई पड़े हो? बहुत दिन के बाद आपके दर्शन भवा है। हाँ बेटवा, सब ठीक ठाक है। और बताओ, पढ़ाई लिखाई कैसे चलती है? अरे चाचा, तुहूँ रिश्तेदारी वाली बात तो करन करो। पढ़ाई लिखाई मारो गोली उगे भाड़ मा, हम पढ़ लेबे, जौन होएगा होएगा। बेटवा, चाय वाय मंगवाओ यार, गरम गरम पिया जाए। ए रे छोटू, चाचा कहीं चाय लेके आओ, गर्मा गर्म, कड़कदार, बढ़िया मार के एकदम। चाचा, फिर कुछ सुनावा उनावा जाए, बहुत दिन के बाद आपके दर्शन भवा है। हाँ बेटवा, जरूर सुनउबइ। हाँ बेटवा, तू कहत हा सुना देत हन, तो अर्ज किया है, अर्ज किया है, अर्ज किया है, अर्ज किया है। अरे चाचा, कुछ अगवा सुनउबो यार, अर्ज लगाए हो, अर्ज किया है, अर्ज किया है, के अगवा कुछ है कि यही अर्जे के रहे हो? हाँ बेटवा, सुनाइत हन, फिर सुनो। अर्ज किया है, अर्ज किया है, उन्होंने आज हम पर फिर तिरछी नजर डाली। हाँ, अर्ज किया है, उन्होंने आज हम पर फिर तिरछी नजर डाली तो हम मदहोश हो गए। अर्ज किया है, आज उन्होंने हम पर तिरछी नजर डाली तो हम मदहोश हो गए। बाद में पता चला कि नजर ही तिरछी है तो हम बेहोश हो गए। वाह चाचा वाह, आज हमका पता चला, एकदम तो छुपा रुस्तम हो, तू तो एकदम शायर हो, वाह क्या धांसू शायरी, वाह चाचा वाह। चाचा, आप तो एमबीए पास हो, तो कौनो पढ़ाई लिखाई की शायरी सुनाओ थोड़ा, आज मन कहत है पढ़ाई लिखाई के बारे में, तो कुछ बात सुनाओ शायरी में अपने। हाँ बेटवा, फिर तोहरे ऊपर सुना देत हन, पढ़ाई लिखाई तोहरे ऊपर कि अर्ज किया है, पढ़ाई लिखाई छोड़कर खूब खेलो पबजी। अर्ज किया है, पढ़ाई लिखाई छोड़कर खूब खेलो पबजी, अब बाद में नौकरी न मिली तो बेचना सब्जी। मजा न लियो चाचा हमार, नहीं तो बुढ़ापे में हड्डी टूटे तो कब्बो न जुड़े, याद रखियो। अच्छा चाचा, कौनो दूसर सुनाओ, मजेदार, एकदम धांसू, लपकौआ, चमकौआ। बेटवा, ध्यान में एक हमार बात रखियो, ई शायरी तोरे जिंदगी बना सकत है। तो सुनो, अर्ज किया है, अर्ज किया है, मुस्कुराना तो हर लड़की की अदा है, और मेरे भाई, जो इसे प्यार समझे वो सबसे बड़ा गधा है, जैसे कि तुम। बहुत खूब चाचा, बहुत खूब। शायरी बहुत अच्छी बोलत हो, लेकिन तू हड्डी लागत तुरउबे हो, एकदम मौसम बनाए लेहे हो। थोड़ा सही बोलो, नहीं तब की तोहार हड्डी हम तूरिन देबे। अच्छा बेटवा, हमें लागत तू केहू डराते आते हो नहीं। डराई थे चाचा, लेकिन हम कैसे डराई थे, जा सुन लियो। तो आज हम शायरी में सुना देता हूँ तुमका कि न तलवार की धार से, न गोलियों की बौछार से, अब बंडा डरता है तो सिर्फ अपने बाप की मार से। ससुरऊ, जब तू अपने बप्पा के डरात होते हो ना, तो तू आज हियाँ ना होते हो, पढ़ लिख के कहूँ अच्छा खासा पद पे होते हो, लेकिन तू घोड़ा ना हो, घोड़ा ना। हाँ, तो तोहिन का बन गयो चाचा? दिन भर उठाए गिरन खानी टहरो गली गली, ओके बाद होटले बैठ के चाय दूसरे के मांग मांग पियो। अरे बेटवा, हमार न देखो तू, हमार जाए दियो, हम जस रहेन हमार जीवन बीत गवा, लेकिन तू आपन देखो तू, तो कहूँ के न रहबो, एकदम तू गदहा बाटे हो, तोहे छोटे बड़े कौनो लिहाज तो है नहीं, कब्बो स्कूल गयो तो है नहीं। जाओ यार बुढ़ऊ, हमार दिमाग न खाओ, जाओ, चाय लागे है छोटू, चाय ला दियो कर, जाए अपन। ससुरऊ नहीं के, अब तोहार हम चाय न पीबे, और जाइत हन तोहरे बाप अब्बे सुरियस का बुलाए के लाइत हन, उनसे सब तोहार कारतूत बताइत हन कि काउ सिखाए हो इनका, गधा हो कतना बड़ा होई। आइ गयो भैया सुरियस, बहुत मौके से आइ गयो, तोहरे बेटवा बही हीन से जाते हैं, सुनो उनके कारतूत। अरे चाचा, का भवा? कुछ कही सही से का? वो लड़ाई झगड़ा करे लाग रहा का आपसे? अरे वो बहुत मतलब दुष्ट इंसान है, वैसे न बाजा करो सार, हमहीं से लड़ जात है, बार बार हमें गरियावा करत है यार घरा बैठ के। चलो अच्छा, जब बापे को ऐसे कहत है तो हमें तो कहवे करे फिर। चलो कौनो बात नहीं, और सब ठीक है, फिर चला जाए घर का, भैंसियो बांधे के टाइम हो गए हुए, और उनके भास्कर के डरिया दुधवा दिया जाए का है, तो चलो गाड़ लिए, दुधवा दे आए, फिर चला जाए भैया, चलो चली, चलो।